जौन कुकरवा दइ दिए है ना दुलहिन, आँख मून के लइके चली जाओ, 2 साल के वारंटी बाय। बाबा, वारंटी वाला हमें नाहीं चाही। तब का तुहें चाही? दुनिया के मनई वारंटी वाला खोजत ही, तुहें वारंटी वाला चाहिबे नाहीं करी। वारंटी वाला नाहीं बाबा, गारंटी वाला चाही। पहिले पहिल कुकरवा लेत है, त एकर गारंटी वारंटी बतइबो कि केतना दिन चली? कम से कम 15-20 साल तक चले के चाही। जिज्जी, 20 साल तक कुकरवा चली, तब तो रहई दे लेवे के, कम से कम 30-40 साल तक चले के चाही। ए सुखुआ, ससुर के नाती कहाँ गए रे? लागत बा धनतेरस के बोहनी हमार खराब होइ गए। जल्दी दुकनिया बंद कर। तोहरे लोग जैसन मनई हमरे दुकनिया में है ना, त दुकनिया बंद होत ज्यादा देरी नाहीं लागी। छोटकी, अरे ये छोटकी, कहाँ गए रे? बजरिया करे नाहीं चलबे का? जब कहीं एका जाए के होए, बिना 14 घंटा लगाई तैयारे नाहीं होते। वही दरी पे हम्मे देख लेव, चटपट तैयार होइ गए। देखत हई, अगर कुल तीज त्योहार पूजा पाठ में हम ना अगुआन रही, तो घर में पता न चले कि त्योहार आए बा कि पूजा पाठ है कि का है। बताओ, कलिए हम छोटकी से कह दिए रहे कि बिहान धनतेरस के बाजार करे के बा, तनी जल्दी जल्दी तैयार होइ जाए। बताओ बहिनी, दुनिया के मेहररुए चली गई धनतेरस के बाजार करे, आ एक ठो हमार देवरनिया बा, अबहिन तक सजते गुजते बा। जब धनतेरस के मुहूर्त खतम होइ जाई, तब बजरिया करे जाई का? का रे छोटकी, छोटकी? आवत है जिज्जी, आवत है। ई कुल का लेके आए है छोटकी? तोका बजरिया चले कहत है कि साफ सफाई करे कहत है? जिज्जी हो, जब धनतेरस के बजरिया करे चलते ही, ते पुरान बर्तनवा जौन बा एका दे के नया बर्तन ले लिहा जाए। अबे तो हम सोचे कि तोका तैयार होए में काहे इतनी देर लागत बा, तै तो बर्तन वर्तन लिहे दिहे आए गए। तोरो सोचान ठीके बा, घर में टूटा फटा बर्तन ना रखे के चाही। चल बर्तनवा लई चला जा, लेकिन ई ना समझे बर्तनवा के बदले तोका बर्तनवा देई, अलगे से और पैसा देवे के होई। जिज्जी, कौनो पूरा पैसवा थोड़ो न लेई, थोड़ बहुत पैसवा लेई, कम से कम पुरान बर्तन दे के नया बर्तन तो पाई जाइब। हम तो कहत है जिज्जी, कुल बर्तनवा दे के और जौन कुछ पैसा लागी दे के प्रेशर कुकर ले लिहा जाए, काहे कि बटुलिया में दलिया बनाई थे तो बहुत देर होइ जात है, और कुकरवा रही झटपट होइ जाई। आज कुकरवा का सबके घरा में देख लिउ, तोहरो शौक लाग बा। आ जब कुकरवा ना देखे रहे तो बटुलिया में दाल भात बनत रहा, तब अच्छा लागत रहा। चल ठीक बा, कहत है तो कुकरवा ले देब, लेकिन खानवा बटुलिए के अच्छा लागत है, चाहे दाल होए, चाहे भात होए, चाहे खिचड़ी होए, ई कुकरवा के ना अच्छा लागत। जल्दी बनवे के चक्कर में मनई कुकरवा में बनवत है, लेकिन स्वाद नाहीं मिलता है। बटुली में जौन स्वाद रहत है, कुकर में कहाँ स्वाद मिली? लेकिन तै जब कहते है, चल बर्तनवा बदल के कुकरवा लाई देत ही, हम ना चाहे कि एक ठो कुकर के लिए तै मन महसूस के रहो। ई कुल कमवा सास के करे के चाही, तो सास के ई कुल से कोनो मतलबे ना बा। बस उन्हें खाली खाए के मिल जाए, पहिरे के मिल जाए, घूमे के मिल जाए। कब कौन त्योहार आवत बा, कब कौन त्योहार जात बा, कौनो उनसे मतलबे ना है। अगर इतना हम ई घर में ना ख्याल रखी तो मजाल है घर में कौनो पूजा पाठ त्योहार मन जाए। कहाँ गईन अम्मा जिज्जी? अरे कहीं होइहैं, केहू घर में घुस के बैठी होइहैं। पतोह के चाई चुगलाई बतियात होइहैं, चाहे पतोह के चाई चुगलाई बतियाए, चाहे जौन बतियाए। चल जल्दी से बजरिया हो आई, नाहीं तो धनतेरस के मुहूर्त खतम होइ जाई। जिज्जी, कुचरिया लेबू तो? का होई कुचरिया लइके? तब का कहत ही जिज्जी कि तू सब कुछ जानत ही। अरे कुचरिये तो मेन है, मनई कुचरी और धनिया जरूर धनतेरस में खरीदत है। चाहे कुछ लेव चाहे कुछ ना लेव, कुचरिया तो लेवे के पड़बे करी। तब तहूँ कुछ नाहीं जानते। कुचरी नाहीं, सीका झाड़ू, सीका वाला जौन झड़ुइया होत, ओका लेवे के होत है, और धनिया लेवे के होत है। काहे सीका झाड़ू के दिवाली के दिने पूजा होत है, साल भर रखे के होत है। कुचरिया लइके का करीब? तब जिज्जी, एकरे माने नेहवा के माई कुछ नाहीं जनतीन, उन्हें देखे बजरिया से कुचरी लइके जात रहिन। ऊ कुछ नाहीं जनतीन, अनाड़ी हइन तो का हमहू कुछ नाहीं जानित? अपने नैहरवा में देखत रहे, हमार माई सीका वाला झाड़ू और धनिया लइके आवत रही है। चली बर्तनवा ले, बजरिया कइ आई जल्दी से। गउँवा कुल मेहररुए बजरिया करे चली गइन, हम लोग अबहिन यहीं है। आओ चलो जिज्जी। चल छोटकी, तैयार होइ गए कि नाहीं? तैयार होइ गई दीदी, तैयार होइ गई। बस खाली तैयार लिपस्टिकिया लगा ली, ओकरे बाद चल चली। तीज त्योहार में ना सजीब तो कब सजीब? हम तो चाहित है कि ऐसे रोज रोज त्योहार आवा करे, हम सजा गुजा करी। काहे ना छोटकी, काहे ना? अबहिन ना साज सिंगार करबे तो कब करबे? जब बुढ़ाई जेबे तब करबे साज सिंगार? देख छोटकी, हम तो तोका कुछ नाहीं कहते, इहे बूढ़ा हइन, हर एक चीजिए में रोक टोक लगावत हिन। दीदी, उनके बतिया तो हमरे बड़िए गुस्सा लागत है। का क्रीम पाउडर में इतना खर्चा होइ गए, तो मेकअप में इतना खर्चा होइ गए। अगर इतना हिसाब ले लगिहैं तो हम लगाइब का? अपना कुछ नाहीं लगइहैं, एकरे माने पतोहियो कुछ ना लगावे। तै समझते काहे ना छोटकी, बूढ़ा के जमाने में क्रीम पाउडर रहा? अरे ना रहा तो समय के साथ बदले के चाही। उहे पुराना ढांचा लेके चलिहें, नहाए धोए के तुरंते मुँह में कड़ुआ तेल पोत लिहें। अपना नाय लगाइन एकरे माने हमहू ना लगाई, ओनही के नाई हमहू नहाए धोए के कड़ुआ तेल पोत के बैठ जाई। का हो दुलहिन, उहाँ कब से हम बैठ के अगोरत हई कि कब चलबू बजरिया, कब चलबू बजरिया। अब आए के देखत हई त इहाँ चोवा चंदन पोतत हऊ। अइसन लागत बा जैसे कहीं नेवता ओता खाए जात हऊ, जौन इतना चोवा चंदन पोतत हऊ। बजरिए न चले के बा, तब का इतना चोवा चंदन लगावत हऊ? केका देखइबू उहाँ? अम्मा, बजरिया चले के बा, तैयार नाय होइब, ऐसे ही चलिब। तैयार तो हई, और केतना तैयार होए के बा? ज्यादा चोवा चंदन पोत के चलबू तो गउँवा के लवंडवे तुही लोग के तकिहें, और हम ना चाही कि हमरे पतोह के केहू ताके। ऐसे अगर चलबू तो रहाए दो जाए के, तब तो तोहरे लोग के लइ जाए से हम रहे। घरा में लगइबू कौनो बात ना, चलो हमरे बेटवा के लिए लगावत हऊ। अब बजरिया चलत हऊ केकरे लिए लगाए के? का उहाँ तोहार कौनो दूसर भतार बैठा बा जेका देखावे चली हऊ? अम्मा, एतना जनी मेकअप कइके जाथिन, का सबके दूसर भतारे बैठा रहथिन? मेहररुअन के लगावे वाला चिजिया बिकात बा, त मेहररुए तो लगइबे करिहें। का करे बजरिया में बिकात बा? मेहररुअन के लगावे खातिर ना बिकात बा। हम तो कहत हई अम्मा, तुहू लगा के बजरिया चलो। देखो दुलहिन, अपने जिंदगी में ना कहियो चोवा चंदन लगाए ना लगाइब। जेतने मुँहा में चूना ऊना पोत के चलबू ना, 10 के समनवा रही तो 20 के बतइहें। नाहीं तो जाए के आपन मुँहा धोए वोए लेत जाओ, सिंपल में चलत जाओ, ताकि दूरवे से मनई देखे कि ये लोग गरीब हैं। तो ऐसे काहे न कहती हो अम्मा कि तू कंजूसी देखावत है? सब कुछ रहत भरे में गरीबी के ढोंग रचत है। चलो चलो, आपन आपन मुँहा धोए के जल्दी से आवत जाओ, धनतेरस के बजरिया करे में बहुत देर होत बा। ई कुकरवा ठीक बा ना छोटकी? जिज्जी हो, देखे में तो ठीके ठाक लागत बा, और नाही तो तनी दुकानदार से पूछ लेव, और दूसर कुकर रखे हैं कि नाही? ए बाबा, और दूसर कुकरवा बा तोहरे लगे? काहे दुलहिन, ई कुकरवा में कौन खराबी बा जौन दूसर कुकर मांगत हयू? खराबी कुछ नाय बा, तनी दुई एक ठो कुकरवा और देखाई देते तो ठीके रहते। ई जौन कुकरवा दइ दिए है ना दुलहिन, आँख मून के लइके चली जाओ, 2 साल के वारंटी बा। बाबा, वारंटी वाला हमें नहीं चाही। तब का तुहें चाही? दुनिया के मनई वारंटी वाला खोजत ही, तुहें वारंटी वाला चाहिबे नहीं करी। वारंटी वाला नहीं बाबा, गारंटी वाला चाही। पगलाए गए हो का? अबहीं सब जगह तुहें वारंटी वाला मिली, गारंटी वाला नहीं मिली। एक्के कुकरवा केतना दिन चलइबू जौन गारंटी वाला चाहत हऊ? देखो बाबा, पहिले पहिल कुकर लेत हई, हमरे घर में कुकर उकर में खाना नाय बनते, बटुली बटुला में बनत है। ई तो हमरे देवरनिया के मना रहा कि अबकी धनतेरस में कुकर लेब, यही से लेत हई, नहीं तो हमरे बटुली बटला बाय। पहिले पहिल कुकरवा लेत हई, तो एकर गारंटी वारंटी बतइबो कि केतना दिन चली? कम से कम 15-20 साल तक चले के चाही। जिज्जी, 20 साल तक कुकरवा चली, तब तो रहई दे लेवे के, कम से कम 30-40 साल तक चले के चाही। ए सुखुआ, ससुर के नाती कहाँ गए रे? लागत बा धनतेरस के बोहनी हमार खराब होइ गए। जल्दी दुकनिया बंद कर। तोहरे लोग जैसन मनई हमरे दुकनिया में है ना, तो दुकनिया बंद होत ज्यादा देरी नाय लागी। एक कुकर सालों भर चल जाए, उहे बहुत है, आ तू 30-40 साल चलावे चाहत है। लागत बा कुकर कहियो देखे ओखे ना है का? जिज्जी, तुहू आए हो धनतेरस के बजरिया करे? हाँ, हमहू धनतेरस के बाजार करे आए ही। ये देख ले ललका, पुरान बर्तन बदल के ये कुकर लिहे है। जिज्जी, कुकरवा तो बहुत बढ़िया बा। बढ़िया तो बा, लेकिन दिक्कत ई होइ गया कि एकर कौनो गारंटी नाय बा। गारंटी नाही बा, तब का करे लेत हऊ जब एकर कौनो गारंटीए नाही बा? तब तो एकरे माने ई भय जिज्जी कि आजे ले जइबू, बिहाने कुकरवा खराब होइ जाई। नाही, बाबा कहत हन एकर 2 साल के वारंटी बा, लेकिन गारंटी नाही बा। तब कौन चीज के दिक्कत बा तुहें जिज्जी, जब 2 साल के वारंटी देत हन? जब खराब होई लेके चली आऊ, बिना पैसा दिए बनाए देइहें। लेकिन ललका, वारंटी तो 2 साल के लिए देत हन, का कुकरवा हम 2 साल खातिर लेत हई? तो और केतना दिन के लिए वारंटी देइहें? का जिंदगी भर के लिए वारंटी देइहें कि जबे खराब होई तबे लेके दौड़ी चली अइबू? नाही, जैसे 15-20 साल के लिए वारंटिया देतीन तो ठीके रहता। जिज्जी, 2 साल चल जाए उहे बहुत है। तब तो ऐसे अच्छा बटुलिए बटुला है, एक दाई खरीद लियो, 30-40 साल चलत है। ई तो छोटकी जिदियान रही कि नाही अबकी धनतेरस में हम कुकर लेब, तबे लेतो है, नाही तो हमरे लिए बटुली बटला ठीक है। एक दाई ले लो, कई साल चलत है। जानत है ललका, अबहीं जेहमे हमरे खनवा बनत है, उ बटुली बटला हमरे सास के बियाहे के है, और हमरे जौन बियाहे मिला बा, अबहीं वैसे पड़ा बा। वैसे धनतेरस के बाजार में तय काव लेवे आहे ललका? जिज्जी, हमहू लोग आहे पुरनका बर्तनवा दे के नया बर्तन लेवे। कहाँ बा पुरनका बर्तनवा? घरा भुलाए आयु का? नाही नाही, काहे घरा भुलाए आइब, लइके आए है ना। ए अम्मा, का वहरियन देखत हयू? देखत है बर्तनवा बदल के कौन बर्तनवा लेइब। देखो जीजी, आपन पुरनका बर्तनवा दे के इहे कुकर लिहिन है, तुहू आपन पुरनका बर्तनवा दे दे, देखो ओकरे बदले में का मिलत है। ए बुढ़ऊ, तनी देखो तो ई चिम्मचवा बदल के कौन बर्तनवा मिली हमें। तू सीधे से निकरो तो हमरे दुकनिया में से। धनतेरस में मनई नया बर्तन लेत है, और तू पुरान चिम्मच लेके आए हो नया बर्तन लेवे। अरे पितरी के चम्मच है बुढ़ऊ, कौनो लोहे के चम्मच ना है। अरे ये सुखवा सार कहीं के, कहाँ गए रे? जल्दी से शटरवा गिराओ। जब एक जनी एक ठो कुकर लेके 40 साल के गारंटी मांगे लागिन, तब हम जाने आज के दिना हमार बेकार चला जाई। चलो निकलत जाओ हमरे दुकनिया में से, दुकनिया बंद करे जात हई। चाहे जउन कहो जिज्जी, दुकानदारवा बहुत झांस रहा। अगले बार से धनतेरस में उ दुकनिया पे जाई के नाय होई। बताओ, कस्टमरवन के देख के आपन दुकनिये बंद कइ लिहिन। अब चिम्मच के बदले बर्तन लेवे जइहें त मनई आपन दुकनिया बंदे कइ लेई। अरे बर्तनवे बदले के रहा तो कौनो बड़ा बर्तन बदले होतिन तो ओकरे बदले नया बर्तन मिल जाता। अब एक ठू चिम्मच के बदले का नया बर्तन मनई देखी, आपन दुकनिया बंद नाय करी। साल भर से हम बर्तनवा जोगे के रखे रहे हैं, केतना कुल्ले बर्तन दिए, अलगे से पैसा दिए, तब जाके दुकानदारवा एक ठू कुकर दिहिस। ललका के बूढ़ा एक ठू पुरान चिम्मच लेके गए रहिन दुकानदारवा के देवे, ओकरे बदले नया बर्तन लेतिन। ऐसन कस्टमर देख के मनई आपन दुकनिया बंद कई लेई। लेकिन जिज्जी, हमहू लोग ठगाए गए कुकरवा लइके। काहे छोटकी, काहे ठगाए गए? 2 साल के वारंटिया ना दिहिन तो ठगाए ना गए हम लोग? तही तो कहिया से लौछियान रहे, अब की धनतेरस में कुकरवे लेब, अब की धनतेरस में कुकरवे लेब। तब तो कुकरवा ले दिए हम, अब कुकरवा लइके काहे पछतात है? अब जब लिहे है तो हम खनवा बनाए। ई कुल काव लेके आए है दुलहिन? अम्मा, कुकर है, गए रहे धनतेरस के बाजार करे। काव कहे दुलहिनिया, तनी एक दाई और कहो तो। गए रहे धनतेरस के बाजार करे, कुल पुरनका बर्तनवा जौन रहा दे के इहे कुकर लिहे है। अब तोहरे लोग के राज में इहे कुकुरे बिलार लेवे के रहि गए। अम्मा, कुकुर ना है, प्रेशर कुकर है, एहमे जल्दी खनवा बनी। अब तू ही लोग खात जाए कुकुर बिलार में के खनवा, हमें तो बटुली के खाना चाही। कहियो हमार बापो दादा एहमन खनवा नाय खाए होइहें, और हमरे पतोहिया के देखो कुकुर बिलार लेके चली आए। और उहो धनतेरस में एका और कौनो बर्तन नाय लेवे के रहा है, भगोना भगोनी ले लेते, तसला ले लेते, परात ले लेते, थरिया ले लेते, कुकुर बिलार लेके चली आए। अगर एहमे के खनवा बनाए के दिहू हमें, तब तो हम खाए से रहे। जब कहियो आँखी से बूढ़ा देखे रहिए तब ना। जब भूखिया लागी, पेटवा कुलकुलाई ना, तेही में के बना खनवा खइहे। कौनो चीजिया लावे छिहरावे बहुत बढ़िया जानत हिन बूढ़ा।